ए बा, कहत ही चला एक लोटा हमर दूधवा दे देता, सेमई खाए के मन बाटे आज। इतना जीभ लोढ़ा बा ना तो फटाफट पैसा निकाला यार, पैसा 10-70 रुपया दे दे तो दे दे दूध। हाय बाबा, थोड़ से ऐसे दे देता, पैसा कहाँ बाटे? पैसा नहीं बस का मुँह छुछुंदर हूँ उठाए चली जाई हो, चली गई हो तू डेली। हाँ, तो कब तू 70 रुपया डेली देबे? ये 50 रुपया, 40 रुपया लीटर बा, 70 रुपया में दी रहा है, तोहार दूध रखे रहे। रखे रहबे करे, बा, कब फेंकब का? रखे रहे, हम खाए बुढ़ाई हाँ, खाबे। ना खाते तो खाबे न करे। दौड़ी यही। ले ले, खा। खा के बनी रहा, हाँ, पिया। अब दूध पिया करा। ए, दिन रात डार डार थक जाए के बताओ। इन्हन की चोता उठाओ, उठाओ, मारे बतास पकड़ लिए। का दादा, जय राम जी की। जय राम, जय राम। और कहाँ जाते हैं? अरे, ऐसे चल दिया। कहबे तो रहे बुढ़ौना, ऐसे लेकिन ना कहा पा। मिल दे कि ना दे? कुछ कहा था बेटवा? कुछ नहीं, कहते तब यहाँ बिटिया के भेजे रहे। हाँ, अच्छा, बिटिया के पठाए रहा, आई रही, दूध मांगते। अच्छा। देखा बेटवा, इतना गुरुवारी करी था, नेवर तो लगवाई करे, आखिर हम तो कभी मिल हो गया दादा, जय राम जी, चला ठीक है। अच्छा, कैसे बैठा बैठा हो गया? कहाँ नदिया में बैठी? अरे सारे, तू मजाक करते हैं। बात है, मतलब, बैठ जा भुइयां, आराम खालिए हो गया, गोबर पानी हो गया। हो गया, गुरुवारी, गुरुवारी कैला हम चले गए, अब कुछ काम बा जाने। अच्छा, अच्छा। हाँ। और समाचार ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है, जा। बुढ़ाई बढ़िया कटत बिया? हाँ, हाँ। चल, ठीक। देखा सन तब दौड़ा है। का हो भौजी? का हो देवर? रात में सबेरे तेल लगाई के बढ़िया अपन बैठी हो। अरे देवर, जानत हन्ने के कटाई बिनाई के सीजन बाटे, तो अब तैयार होत, तैयार होके जब काटे ओटे। अच्छा, काटे जाबू? अब किधर चला देवर? हम कहाँ चली भौजी से उनकर दूध ले आई। का तू छिनराना देवर है? हमार दूध तू का करबे? अरे तोरे बंसिया के हो। हाँ, कैसे बोला? काहे के छिनरान वाला बात बोलत है? अरे छिनराई वाला बात नहीं कहते, तब यहाँ हम बिटिया के भेजे रहे तोहरे बुढ़ऊ से दूधे के। हम कहाँ सेमई उमई रच के खाए के मन रहा भौजी, हम कहाँ चली लहाई ले। एक बात बा देवर। हाँ। हमरे बुढ़ऊ के लगे जब आपन बिटिया भेजे रहा, बुढ़ऊ हमार नंबर एक के जाल नजर तुहा है, ओ ना देहे होइहीं। अरे नाही देहे, तब हम कहा नाही, हम भौजी हमार अब जियत हैं, अब पड़ी हैं, हमार उनका जितना चलत रहा, उतना बुढ़ऊ से कहाँ पटत रहा। हम कहन चली भौजी के चाँप के मांगे आई। बहुत अच्छा करा, चाँप के ताकि देबो करा। मतलब कितना चाहे। अरे होइए, मान ले का आध लीटर सेवई फवई खाए के अरे, 1.5 लीटर दे दी। अरे, 1.5 लीटर दे दे तू, तब का रहा, हाँ? एक बात, बुढ़ऊ हमार कतौ देखाइन तो नहीं? बुढ़ऊ तोहार वही भैंसी के लगे हैं, गुरुवारी करत हैं। लेकिन हम जल्दी ही देब, लेकिन यहाँ से जल्दी ही हाँ भौजी, हाँ, जल्दी कह दे। ठीक बात है। कहत है भौजी, हाँ, रख के लोटवा चौचक भर दू। खूब लोटवा चौचक। काली भी, काली भी। हाँ? करी कारी, अब हुआँ मिला रहे, कहे जरूरी काम बा, कहाँ दौड़ा है? तो तोसे कौन काम रहा भौजी, समझ काम रहा ने? खूब भौजी से काम रहत है, हैं? जौन काम रहत है, हमसे बता के का करे? त एके कैसे नंगल में घुरेसी लेते, हैं? ए बाबू, नच के दूध मांगे आई रहे। करे? हाँ? तो बिटिया ही दूध मांगे। बताओ, फिर हम दूध मांगे आई रही, हैं? आ तहू दौड़ा कुकुर से मोह लइकी। अरे यार, गाँव देश के है, जब पैसा ही देके रहत, त डेली पर ना चला जाए। अरे, तो चला गया होता बेटा, ला। क्यों रे? चला गया होता। फिर ये बता, चौथा उठा था भैंसी के, बतास धइले बे। अरे, पति चलिए, हम फ्री में दूध दे। ए बाबू, टोला मोहल्ला है, आज उनके देह रहा, काल ताके भगवान ना, देंगे। ना, ना, कौनो जरूरत नहीं, हम सेमई खाए को उतना भी शौक नहीं बा। हम भौजी से मांगत, हम भौजी दे दे तू। देख ले बाबू। अरे सारी, कैसे तू मेरे पतोहिया के लगे भागा जाते? एक काम कर, चला जी, चला जी, दूध वूध ना मिले। बाबू, हम देब, दई देई। नहीं, नहीं, तै जा अपन जुबान संभाल के बस ओहरे ही जाने, ते जाने से बड़ी लपकी है। जे दूध ना मिले, तने शौक होई तो जाके तो बाबूजी खरीद ले। देवर हो। हाँ। बुढ़ऊ मरी ही तबे ताके देब। जा ठीक है। हाँ? ए भैया, हमार वीडियो कैसन लगी? अच्छी लगी हो लाइक कइ दे, शेयर कइ दे, सब्सक्राइब कइ दे। हाँ, और देवर हरन फेसबुक पर जी देखा भैया, फॉलो जरूर करत जा, लेकिन भैया हर कमेंट में बेडुइया लिख देवा करत जौन। हाँ, तो जाना रहा। आ ज्यादा से ज्यादा शेयर करा करा। बच्चे देखी के, वहाँ तक दिल हरियर होइ जाए और मिलत है अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।